का करी हम, कैसे आपन दिमाग लगाई कि मोटकी के यहाँ से भगाई और सुनीता के अपने दिल के रानी बनाई? अब कुछ ना कुछ तो हमें उपाय लगावे के पड़ी। एक काम करी, मोटकी बहुत दिन से कहत रही नैहरे जाए के, तो कहि दी ओसे कि जौन है अपन 20,000 रुपया दिहे हइये हन, और कहि दी कि जौन है चली जा अपन नैहरे घूमि आ। और ओकरे बाद मतलब हम सुनीता के अपने चक्कर में फंसाई। और कब तक ये भगिहैं हमसे? आवे तो पड़ी एक दिन हमरे पास यन्हे। झिनकू क माई, ये झिनकू क माई, झिनकू क माई हो। का झिनकू बप्पा, यहाँ शायद देखे हम तुम्हें। जब होता तब हरदम झिनकू क माई, झिनकू क माई। ऐसा लागत है तुमसे बेगाना भय रहत हो, बेगाना हमरे बगैर। का हुआ बोलो, घरा में काम धाम नाई करे देत है। देखत है दुई ठो देवरानी ही तो तनी अपन कुछ कहा सुने का, करे धरे का, तब हरदम तू बुलावा करत हो हमें के जनी का। अरे झिनकू माई, और कोनो बात ना है, ऐसे हम सोचत रहन कि बहुत दिन से जौन है तू कहत रही नैहरे जाए का, तो उहे हम सोचे लागेन कि अब पहले खाली एक मिली रही घर में करे वाली, अब तो दुई दुई जनी होइ गई, तो जौन है अपने से तू नाई कहत ही लागी बची ही वही में, तो उहे हम कहेन कि मने जाओ अपना चली जाओ नैहरे से घूम आवो, और दुई जनी हइये ही अपन करिहें धरिहें, हमें कौन, हमें देखे के तो माई ही अपन माई खाना पानी देती हैं। जा चली जा झिनकू माई, तू अपन जौन है नैहरे घूम आवो, हाँ, बहुत दिन होइ गए तू जौन है नैहरे नाई जा पाई हो। अरे झिनकू के बप्पा, तू तो हमरे मुँह के बात छीन लियो, मुँह के। सही में बहुत हमार मन करत रहा नैहरे जाए के, लेकिन अब का करी, ससुरारी के देखी कि नैहरे के देखी, लड़कन बच्चन देखी, तो यही के नाता झिनकू बप्पा हम नाई कुछ कहत रहन। लेकिन अब जब तू कहि दिहा हो ना, तो अब हम जाइत हन, हाँ। ज्यादा दिन नाई रहब, खाली 8-10 दिन रहबे, ज्यादा दिन नाई रहबे, ओकर बाद में हम चली आइब। ठीक है झिनकू बप्पा, जब तू कहत हो तो हम चली जाइत हन नैहरे, घूमि आइत हन। हम तो नाई तुमसे कहत रहन कि ऐसा ना हुआ कि गुस्सा उस्सा, यही के नाता जौन है नाई कहत रहन हम तुमसे। हाँ तो ठीक है, ना हो तो तैयार होइ जाए ही लागे, चली तुम्हें जौन है हम छोड़ आई चौराहा भर, हाँ, और ओकरे बाद अपन वहीं से गाड़ी पकड़ लियो और चली जायो। ठीक है, ठीक है, झिनकू बप्पा जाई बैगवा ले आई, तब लागे जौन है चली। चलो सुनीता रानी, मोटका के तो हम भगाई देन और तुम्हें अब हम पटाइब। और जब तक तू पट नाई जाबो ना, तब तक मोटका के आवे दिए बनाई। अब पटबो नाई तो तू जाबू कहाँ आखिर में घर से? चलो झिनकू बप्पा, हम तैयार होइ गए, चलो। चलो जल्दी से, नहीं तो जौन है बकवासा छूट जाए। दादा, नैहरे के नाम सुनते घरी जनते हैं मेहरारून के कौन हाल होत है, उहे हाल हमार है झिनकू बप्पा। एक तो इतना दिन पर जाइत हन, फोनो नहीं लगाए, फोनो सरप्राइज दियब, सरप्राइज अपने नैहरे वालन का, सब हमें देख के सरप्राइज होइ जइहैं। चलो हमार मोटका रानी, चलो, चलो तू हम चौराहा छोड़ आई। चलो, मोटका का तो छोड़ ही आए, हमार ऐश है, ऐश। घरे वैसो केहू रहत नाई है। और दखिनहा चली जावा करिहैं खेते, एनही बड़ी नाई ना बेली, नहीं जौन है घरे नहीं है। और माई कौन, माई तो अपन इधर उधर गाय भैंस में लगी रहत ही। अब हमार भार है बाहर। ए दुलहिन लोग, पानी ले आओ तो, ए दुलहिन। अब हम का करी, इनके समनवा कैसे निकरी? इन्हें तो हमें देखे अब गुस्सा लागत है। जौन है दखिनहा जिज्जी नाई ही, बूढ़ो के जनी कहाँ गई ही। अब हम का करी, हमरे कुछ समझ में नाई आवत है। अगर ना पानी धानी दिहन तो वो बवाल होइ जाई। बड़की जिज्जी कहिहैं कि हम नाई रहन, हमरे मर्दे का पानी दाना नाई देथिन, खाना पानी नाई देथिन, पता नहीं कब बुलावत है। हमार तो इन्हें देखे आग फूटत है देखे। लेकिन अब निकर के तो जाए ही पड़ी, नाई जाब कैसे पता चली कि मने ये का करे बुलावत है। चलित हन, अगर कुछ कहिहैं सुनिहैं ना तो आज हम बूढ़ा से कहि दियब, आज इनका बहुत ज्यादा हुअन जात है। अब जितना हम बात करी थे ना उतने ही हमरे पीछे पड़ा है एकदम से। बताओ, भाई हो भाई, भाई के नाम पे कसाई है कसाई। आज तो हम बूढ़ा से कहि देब इनका हरकतिया। का हुआ जेठ जी, का हुआ, का बुलावा जात है? कौनो काम रहा का? अरे हमार रानी, अरे हमार करेजा, आज तुमसे तो हमें कमवे रहत है। तोहरे नाते मने हम मोटकनी के जौन है यहाँ से भगाइ दिहन नैहरे कि जौन है हम तोहरे से जौन है बढ़िया से जौन है रही, प्यार मोहब्बत का बात करी। यही के नाते हम तोहको लाए हैं हमार रानी। देखो बड़े जनी, अभी हम तुमसे सही कही थन, तुम मान जाओ। नाई तो जौन है ना, आज जौन है तोहार हरकत हम सासू अम्मा से कहि देब। बहुत ज्यादा हुअन जात है तोहार। तो बड़की जिज्जी नहीं, आवे दे, उनहू से देब हम। अब जौन होई तौन देखा जाए, पर केहू विश्वास करी ना करी, ओसे हमसे मतलब ना है, लेकिन तोहार हरकतिया कहबे, अरे एक जनी नाई विश्वास करिहैं, केहू तो विश्वास करी हमरे बाती के। देखो हमार करेजा, तू फालतू में मगजमारी ना करो ना, तोहरे बाती के वैसो भी केहू विश्वास करे वाला नाई है। हमें सब बहुत अच्छे तरीका से जानत है। और तू नई नवेली, तोहरे बाती के वैसो केहू विश्वास नाई करी। तू जौन है, हमरे पास आई जाओ, और जौन तू कहबो तो हम तुम्हें एकदम रानी बनाए के रखब, रानी। ए देखो हमार करेजा, तुम्हें खातिर हम साड़ी लान, साड़ी तोहरे ऊपर देखे ना, गुलबिया सड़िया तो नीक लागत है, तो लेकिन ई सड़िया जौन तू पहिरे हू, एकदम सादा बादा रहा, तो हमें अच्छा ही लागत रहा। ई के नाता हम तोहरे लिए एक कढ़ाई वाला साड़ी लाहन, एका पहिर के हमार रानी हमें देखाओ तो कैसन लागत है। बस बहुत होइ गए जेठ जी, अब बर्दाश्त से बाहर होन जाता। अपन साड़ी रखो अपने मुँह पे कपारे पे, हमें जरूरत ना है तोहरे साड़ी का। चलित हन आज हम बूढ़ा से कहि दी थन तोहार हरकत, बहुत ज्यादा होन जाता, हमरे बर्दाश्त से बाहर होइ गए। हमार दीदियो का चला गए, तू उनके फायदा उठावे लाग, फायदा। हम उनहू से कहि देब, सबसे कहि देब, अब हम तो छुपाई नाई मारे रहब, हम सबसे कहि देब। दहिजरू पुतऊ नहीं तो जेठ में कि जेठ नाम पे कलंक हो, कलंक। हरदम पीछे पड़ा रहता है। मैं कहती साड़ी लाहा दहिजरू पुतऊ, साड़ी लेके आ, हम इनके दिहा साड़ी पहिरे। अरे जौन हमार मर्द कमाई वही में हम जौन रहब, हमें इनके साड़ी साड़ा नाई चाही। जा हमार रानी, कब तक तू हमसे भगबू? एक ना एक दिन तो बनवारी के पास अइबे करबू। आ तू चाहे जैसे कह दे, चाहे जौन बात कहे, हमें कौनो टेंशन नाई है। हम बेफिकर हन, बेफिकर। तोहरे बाती का केहू विश्वास करे वाला नाई है। नाम छोटा सा है गुनगुना लीजिए, राम छोटा सा है गुनगुना लीजिए, राम गा लीजिए, राम गा लीजिए, राम गा लीजिए, राम गा लीजिए। राम धरती पे है, राम अंबर पे है, राम नदियों में है, राम सागर में है। अपनी नैया को पार लगा लीजिए, अपनी नैया को पार लगा लीजिए। नाम छोटा सा है गुनगुना लीजिए, नाम छोटा सा है गुनगुना लीजिए, राम गा लीजिए, राम गा लीजिए, राम गा लीजिए, हो राम गा लीजिए। हाँ भैया बाबू बहिनी लोग, अब तो हमार मजे है मजे। तीन तीन पतोह आइ गई, और तीन के तीनों एकदम बहुत बढ़िया से आपन करत ही, खात ही, रहत ही। बड़की पतोह तो मने कुछ दिन के लिए नैहरे चली गई। बहुत दिन के बाद हमार बड़की पतोहिया नैहरे गई, कम से कम होइ गए होई कुछ नहीं तो 1.5-2 साल बेचारी यही घरे ही में कामे में लागी बझी रही जाए, जाए के मौकवे नहीं पावे। अब छोटकी पतोहिया आइ गई तो वही के नाता जौन है अपन चली गई घूमे टहरे। तनी हमार बनवारियो जौन है कहीं चला जाओ तो चली गई अपन घूमे टहरे। अपन दुई जनी हिन अपन बढ़िया से करत खात हिन। का करी, हमें ये राम नाम भजे खाइए है सब तियार और का करी है। ई के रोवत है? ई कहूँ हमरे पतोहिए तो कौनो नहीं रोवत ही। हमरे पतोहिन के कौन दिक्कत है? आज तक तो हमार पतोह कब्बो नहीं रोइन, कब्बो नहीं। कौनो चीज होत है तो आके हमसे कहत हिन, हंसी खुशी से अपन रहत हिन। अब मोटका दुल्हन हंसी खुशी से जौन है गई अपने नैहरे। अब बाकी बची दुई जनी, तो देखी तो तनी के आखिर में रोवत है, कौन तैसन होई गवा कि जौन है रोवे लागे। के हुआ हो? के रोवत है? आ के हुआ? इधरे ना आवत हमरे समनवा, के हुआ रोवत है? का हुआ सासू अम्मा, हम ही हुए रोइत हन, और केहू नहीं हुए। का भे दुल्हन, का भे? ऐसन कौन बात है कि जौन है तू रोवे लागी हो? अरे कौनो बात हो तो हमसे कहा, तोरे जौन है जेठानी है, अपने जेठानी से कहा। ऐसन तो नहीं कि जौन है हमार बेटउआ जौन है चला गया परदेस तो वही के नाता तू जौन है रोवत ही हो। नाही सासू अम्मा, उनके नाता हम नाही रोइत हन। उन्हें तो हम खुदे जौन है परदेस भेजे हन, पैसा कौड़ी कमाए खातिर, तो उन्हें खातिर काहे रोई? दुख तो हमें हुआ था, अपन परिवार रहे, चला गए हैं, तो दुख तो हुआ था, लेकिन हम उन्हें खातिर नाही रोइत हन सासू अम्मा। तब आखिर बताओ, कौन बात है, बताओ। बतइबो तब तो आखिर में हम जान पाए, कौनो चीज के तुम्हें कौनो कष्ट हुए, खाए पिए के, या केहू कुछ कहे सुना हुए, तो हमें बताओ, तब वही लागे हम ओकर उपाय करी। अब ऐसे रोए से थोड़ी ना काम चलत है। ओ सासू अम्मा, जेठ जी ना, ओ जेठ जी जौन है। जेठ जी? अरे कौन जेठ जी? मने बड़के जेठ जी कि मझिलके जेठ जी, कौन जेठ जी? का कहिनी तुहें? कुछ कहे हुए तो बताओ, बस चलने लगा बताई, क्योंकि मने तार छोट भय हुए, बहिन समान ही, कुछ ना कहा सुना करो। तभी नई नवेली ही बेचारी, अभी ज्यादा दिन भइबो नहीं किया शादी ब्याह भय, तो का कहिनी तुहें? का कुछ डांटी उटी का? नाही सासू अम्मा, हमें केहू डांटा वाटा नाही है। वो बड़के जेठ जी जौन है, बनवारी भैया, और उन्हीं जौन है हमें परेशान करत है, परेशान। कहा था हमें, हमरे दिल के रानी बन जाओ रानी। बस नौकी दुल्हन, बस, बहुत होइ गया तोहार। अब तू जौन है हमरे बड़के बेटवा के ऊपर कलंक लगावत ही, तुहें अपने दिल का रानी बनइहैं, मने मेहरारू लड़का वाला है। और आज तक मने दकाही के जौन है कुछ नहीं कहिसी। और आज जौन है तुहें तोहरी जुल्फिया देख कर जौन है तोहरे पे फिदा हो गई। और हम सोचत रहे कि शहर के लड़की जौन है कैसे गाँव में जौन है रहली, अब तू केहू के नहीं पाई तो हमरे बनवारी बेटवा के पाए जाए और कलंक लगावे के। नाई सासू अम्मा, हम सही कही थन सासू अम्मा, हम झूठ नाई बोली थन। अब बड़े जनी मेरे पीछे कई दिन से पड़ा है, बार बार कहत हैं कि हमरे दिल के रानी बन जा, हमरे जौन है बढ़िया से रहा जाई। यही के नाता जौन है बड़की जीजी के हुए जौन है नैहरे भेजिन ही, ने नैहरे नाई भेजते, हमरे नाता जौन है नैहरे भेजिन ही। हम ही ना बहुत परेशान हन सासू अम्मा, बहुत परेशान हन। सोचन कैसे कही, तो फिर सोचन कि आओ तुमसे कही तो जरूर है कुछ ना कुछ तो जरूर है उपाय निकलो। अब हम तीन डर के मारा केहू से कुछ नहीं कहत रहे सासू अम्मा, हम सही कही थी सासू अम्मा। अरे का भा अम्मा, ई जौन है छोटकी काहे रोवत ही शहर वाली? कौनो बात है का? अपनहू जौन है गुस्सान हियो। का बात है सासू अम्मा? अरे नाई जानी दखिनहा दुलहिन, अरे ई बहरिया वाली का कहत ही, तोहरे बड़े जनी के ऊपर कलंक लगावत ही, कलंक। कहत ही कि जौन है बड़े जनी के आगे पीछे घूमत हैं। अब बताओ दखिनहा दुलहिन, आज तक एतना दिन के तुहें आए, कबो जौन है हमार बनवारी बेटवा तुहें कुछ कहा सुना है? पहले बताओ, ई जुल्फैया जौन आई 4 दिन के, हमरे बेटवा के ऊपर कलंक लगावत ही, बताओ। हाँ? सासू अम्मा, ये जौन है 4 दिन के आए के जौन है बड़े जनी के ऊपर कलंक लगावत ही, दादा बड़े जनी इनके आगे पीछे घूमत हैं। एतना दिन से हम हन, हमें ऐसन कौनो गलत राह से बड़े जनी कब्बो नाई ताकिन ही दादा। 4 दिन के आए का बड़े जनी के ऊपर कलंक लगावत ही, बताओ भला, ये जौन कहा है शहर देहात अंतर, ऐसे तो ये करत रही होइहैं, तब तो के जौन है देवर बबुआ के साथे जौन है शादी के चली आई, इनकर नजर का पानी गिरा है क्या? ये ऐसन वैसन ना समझे न सासू अम्मा, बाती पे विश्वास उश्वास ना करियो, मने बड़े जन ऐसन है भला। वो तो हम कही थे दखिनहा दुलहिन कि मने हमार बेटवा इतना दिन से तुहू ही देखत हियो और कितना सीधा शरीफ है, गाँव मोहल्ला में केहू आज तक कुछ नाई पावा हमरे बेटवा का, और 4 दिन के यही हमरे बेटवा के ऊपर कलंक लगावा, कलंक। ताओ, आ तू बेहया बेशरम, अभी यहीं खड़ी हो, भाग यहाँ से, भाग, भाग हमरे सामने से भाग। हम तो जो अपने बेटवा के नाते जौन है तुहें संभार लेन, अपने घर में जगह दे देन, अपन पतोह बनाई लेन, तू यही खातिर जौन है हमरे घर में रुकी रही हो, हमरे घर में फूट डाले खातिर, हमरे बड़के बेटवा के जौन है पाई गई तो कलंक लगावे का। हमार बड़का बेटवा इतना सीधा साधा, आज तक हमरे बेटवा का केहू कुछ कह नहीं पावा है। आ तू 4 दिन के आए का हमरे बेटवा का कलंक लगावत हो, चली जा, आइंदा हम सामने तू आयो भर ना, जान लिहो। आ तुहू सुन लियो दखिनहा दुलहिन, यका हमरे सामने आवे ना दियो। आज से खाना पानी के जिम्मेदारी तोहार, हमें खाना पानी हर एक चीज तुही लिहो दियो, जब तक मोटकी दुलहिन हमार ना आए जइहैं। और यका हमरे सामने आवे दियो भर ना। अब हम कैसे आपन दुख कही? तो सोचे रहे सासू अम्मा से कहबे तो सासू अम्मा समझिहैं, न सासू अम्मा समझे, न मझिलकी जेठानी समझे थी। बड़की जिज्जी अइहैं तब उन्हीं से जौन है हम कहब सुनब। अपने एक जन से कही, अब वहू नहीं विश्वास करिहैं। का समझ नहीं पाए, का करी। एक तो देश में है ये है, परदेश में। अब कही, अब कुछ उल्टा पुल्टा कर बोला बाले, वनहू का दिमाग खराब हो जाई सुनकर। यही से हम कुछ नहीं कहब। अब जौन है बड़े जनी जिज्जी अइहैं बड़की, तब उन्हीं से जौन है कहब सुनब। वो नाई अगर कुछ कहिहैं सुनिहैं तब अपने एक से कहब हम, ओकरे बाद हम खुद रास्ता निकारब। हम ऐसे घुट घुट गई है घर में नाई जी पाए, हम घुट घुट के नाई रह पाई है घर में। हाँ, हम चली नहीं, मने आ ही बताओ, हमरे बेटवा के ऊपर कलंक लगा, कलंक। अच्छा, तू ही बताओ दखिनहा दुलहिन, आज तक हमार बेटवा तुहें कुछ कहा सुना है? या तू मने वो सुने ही कि मने हमार बनवारी बेटवा केहू कुछ कहे सुने हुए? अरे नाही सासू अम्मा, मने हम कैसे ऐसे झूठे झूठे जौन है कलंक लगाए दी? मने आज तक हमें बहिन के सिवा और कुछ नाई मानी नु बड़े जन। और आज तक हमें गलत निगाह से कब्बो नहीं ताक, मने हम पानी दाना लेके जाइला तो कहे न कि जौन वही दूरिये रख दियो, हमें ताकत नहीं है पलट, तो हम कैसे जौन है यकीन कैली सासू अम्मा? हमें तो यकीन नहीं है रे, ई खुदे वैसे ही शहर का बिटिया हुआ ना, तो शहर चाल चलत ही आपन। ठीक है, अच्छा जा, अच्छा खाना पानी की व्यवस्था करो, अब एका जन हमरे सामने आवे न दियो, अभी हमार खाना पानी लेके आयो। अब आवे दियो मोटका दुलहिन के, तब लगे बताई थन हम। एन सुद्धे औरो जौन मोटका दुलहिन बहुत एन्ना अपन दिन मानत रही ना, हमार छोट बहिन हो, हमार छोट बहिन हो, तब वही लगे एन्ना हम बताई थन। आज बड़की जिज्जी अइहैं, तब लगे हम बड़की जिज्जी से कहब आपन कुल बात। अब इन सब हमरे बाती के विश्वास नाई करत ही ना, बड़की जिज्जी हमरे बाती के विश्वास करिहैं। अब ते हम बड़की जिज्जी ना ते हम उनके रास्ता निहारी थन आज। जावे बड़की जिज्जी, तब लगे हम बड़की जिज्जी से कही थन। सुनीता, ए सुनीता, सुनीता। अरे, ये तो बड़की जिज्जी का आवाज हो, लागत है बड़की जिज्जी आए गई। चली था हम बड़की जिज्जी से कहब बड़े जनी का हरकत, जौन जौन हरकत ये हमरे साथे कहत है, करत है, और केउ हमरे बाती पे नाई विश्वास करत है। बड़की जिज्जी तो जरूर हमरे बाती पे विश्वास करिहैं। अरे हमरे बड़की जिज्जी, हमरे बड़की जिज्जी। अरे सुनीता, का बा तुहा, काहे जौन है रोवत ही? मने नैहरवे तो गए रहे न, कहूँ इहो तो नहीं कि मने एक आध महीना पे आहन, 6-7 दिन पे जौन है चली आयन हम। तब काहे रोवत ही सुनीता? ना रो सुनीता, ना रोवो, काहे रोवत ही हो? अरे हमार बड़की जिज्जी, हम मोका करती नाई रोई थन बड़की जिज्जी, दूसर बात है बड़की जिज्जी, यही करती हम रोई थन बड़की जिज्जी। हम जानी थन बड़की जिज्जी, तू हमरे बतिया पे विश्वास करबो, और केहू हमरे बतिया के विश्वास नाई करत है बड़की जिज्जी। हम अकेल पड़ गए बड़की जिज्जी, अकेल, यही के नाते रोई थन बड़की जिज्जी। कौन बात है सुनीता, कौन बात है? अच्छा, पहले चुप आओ, चुप आओ, ओकरे बाद में तू हमसे बताओ कौन बात है। चलो, चलो बैठो, वही पेड़ छौवा में तनी बैठो, घाम लगत है इधरियन। चलो, ये बैगवा जौन है घरा में रखिया, तब आइत हन। चलो, तू वहीं बैठो पेड़ छौवा में, हम आइत हन जौन है, तब बताओ हमें। नाही बड़की जिज्जी, हम ही लागे बताइब। चलो पेड़वा छौवा में खड़ी हो, हम बताइत हन, तो पहिले बताइ दी, तब ओकरे बाद में तू घर में हलो। अच्छा चुप आ, तू चुप आ, चुप आ, अब बताओ कौन बात, चुप आओ, पहिले अपन आंसू बंद करो, तब ओकरे बाद में बोलो। अरे हमार बड़की जिज्जी, वो बड़े जन जेका हम अपन भाई समझत रहन, भाई, मैं जौन है हमरे ऊपर गलत निगाह डालिन ही बड़की जिज्जी। बड़े जनी? कौन बड़े जनी? सुनीता, दखिनहा का पलवार तो नहीं, देवर बबुआ तो नहीं जौन है मझिल के, तुहाँ कहीं सुनी नहीं? कुछ कहे सुने हो तो बताओ हम, तब हम जाए का बताए थे नहीं लागे। वैसे तो कुल मेर का है नहीं, लेकिन जो है, ऐसन मेर का पूछी तो नहीं कि मने काहे तू जौन करत हो ऐसन मेर का। अरे नाही बड़की जिज्जी, वो मझिले भैया नाही, बड़के भैया, बड़के बनवारी भैया, जब से गए हुए बड़की जिज्जी, ओकरे पहिले जौन है हमरे आगे पीछे लाग रहे। हम जब मना कइ दिहन, तो जौन है तुहें जौन है भेज दिहन नैहरे, ओकरे बाद में जौन है हमरे साथे जौन है ऐसे हरकत करत हैं। बूढ़ा से कहेन, उन्हों हमरे बातें विश्वास नाही करिन, और दखिनहा जिज्जी हमरे बातें विश्वास नाही करिन, तो ईसे बड़की जिज्जी हम तुहें अगोरत रहन तुहें कि जौन है तू अइबो तो हमरे बाती के जरूर विश्वास करबो। बड़की जिज्जी, बड़े जौन है हमरे ऊपर गलत निगाह डालिन ही। बस करो सुनीता, बस करो, तोहरे झूठेपन का बहुत होई गए। और अच्छा बा कि जौन है सासु अम्मा और दखिनहा जौन है तोहरे बाती पे विश्वास नहीं करें। तोहरे बाती पे ना, तू जौन कहा कि गटे पानी में बोलो तो हम विश्वास ना करी कि मने हमरे बनवारी ऐसन जौन है कह सकत हैं। मने आज तक ना केहू नाई कुछ कह सका उन्हें। और तू चार दिन के आए जौन है, तोहरे ऊपर जौन है निगाह डाली ना, तू सुन्नर चिक्कन ही हमसे, मने हमरे एको अंगवा में लगू, पतर सुई रहियो, तोहरे इतना हिम्मत भो जौन है तू हमरे बनवारी जी के जौन है ऐसन तैसन बोलत ही। मने हम तो तुहें आपन बहिन मानत रहन, बहिन, छोट बहिन समझत रहन। और यही के नाता हमने चली गए ना, जितना दिन के बाद जौन अपने नैहरे गए रहे, हमरे नैहरे जाते घरी में तू ई षड्यंत्र रचा, तू ई षड्यंत्र। चली जा हमरे सामने से, समझ, आज के बाद तू हमरे सामने आयो भर ना। नाही बड़की जिज्जी, हम सही कही थे बड़की जिज्जी, हमरे बाती के यकीन करो बड़की जिज्जी, हम झूठ नहीं बोली थे बड़की जिज्जी, हमरे बाती पे यकीन करो बड़की जिज्जी। अब चली भर जाओ यहाँ से, जाओ, जाओ तू भागो यहाँ से, हमरे सामने से हट जाओ। बताओ अब मने हम बड़े जने अपने जाई पूछी बतिया तो अब कहाँ से कहाँ तक होई जाई। लेकिन हम इतना बेवकूफ़ ना है, हम उनसे पूछे जाबे। अब तू चली जाओ यहाँ से, तोहरे बाती पे हमें विश्वास है, समझी? आज तक मने इतना दिन से हमार शादी भवा, और दखिनहा जौन है आइन कबो पलट के बने नाई जौन है दखिनहा के ताके। गाँव गढ़ी में केहू से आज तक कौनो शिकवा शिकायत नाई आ। हमें इतना प्यार मोहब्बत से राखत हैं, तू चार दिन के आई तो तोहरे ऊपर वह फिदा हो जी, फिदा। तुहें हम छोट बहिन मानत हैं, हम अपन तुहें छोट बहिन मानित हैं, उन्हों अपन छोट बहिन मानत हैं, और तू अपन पर इतना बड़ा कलंक लगावत, जा भाग जा यहाँ से, भाग जा, भाग जा, नहीं तो अब हम झपड़ियाई देबे लागे तुहें, हमरे अब बर्दाश्त से बाहर होन जात है। चलिए जाइत हैं यहाँ से। कि हमरे बात के विश्वास नाई करे थे, लेकिन अब हम सबूत इकट्ठा करब, अब हम तोहरे सबके ना, अब जौन है आँख पट्टी खोलब, जौन बड़े जनी आँख पट्टी बांधे हैं तोहरे सबके, उनके तोहरे सबका हम आँख पट्टी खोलब, तब तोहरे विश्वास करबो। अब हम आपन चाल चलब बड़े जनी के फंसावे करती, जैसे बड़े जन हमरे साथे करी ना, वैसे बड़े जन के साथे अब हम करबे, तोहरे सब विश्वास करबो हमरे बाती के। अरे बताओ ले हाल है ना, हम अपन छोट बहिन समझे, हमरे ही मर्दे के जौन है कलंकित करत ही बाओ, हमरे बनवारी के आज तक केहू कुछ नाई कहे पावा। आ ये चार दिन के आही और ऐसे ही ऐसे थी ऐसे करबा तो लड़ाई झगड़ा होई परिवार में, नहीं कुलिया ये चाहत ही। आज हमरे कहीं के जौन है, दखिनहा के कहीं है, ऐसे जौन ये करी है। अरे बड़की जीजी, अपना कब आई? एक जौन है गुस्सान ही हो, कौनो बात है का बड़की जीजी? काहे के नाते इतना गुस्सान ही हो? अरे नाई जानी दखिनहा, उ जौन नीतवा सुनीतवा जौन आई है सहरवा से हिन। अब बताओ, इतना का हम मानित जानित हन मने बताओ। अब उ तोहरे बड़े जनी पे जौन है हमरे बनवारी जी पे कलंक लगावत ही, कहत ही कि जौन है हमें ताकत झांकत है, बताओ। ऐसन हुआ कैसा था भला का दखिनहा? नाहीं बड़की जिज्जी, वह बतिया तो हमरहू जौन है सुनेन तो हमरहू नहीं विश्वास करेन। अम्मो से जौन है, सासू अम्मा से जौन है ये बतिया कल्हियाँ कहत रही, तो हमहू नहीं विश्वास करेन। हम कहेन बताओ मने आज तक बड़े जनी हमें कुछ नहीं कहिन, ये चार दिन के आहिन, जौन है इन्हें कुछ कहिए सुनिए। अरे ओकर चाल वही चाल कि मर्द के भेज के परदेस, ऐसे जौन है घर में जौन है फूट कराई, फूट मजा ली, वही के नाता ये कुल करत ही उ। आ जाए दे बड़की जिज्जी, करे दे वहीं एक किनारे। चलो अपन हमरे काम धाम करा जाए, चलो पानी वानी लाए के दे दी, पी खाई लियो, आ ओकरे बाद में अपन सब कामे धामे में जुटा जाओ, ओकरे बाद ही किया करी। अपन जाए देहो, अम्मो बड़ भगाए दीनी बूढ़ो, कहिनी कि जौन है हमार खाना पानी तू ही लाए के दिहो हम्मे, और कहिनी कि वका हमरे निगाह के सामने आवे भर ना दिहो। तो चलो बड़की जिज्जी, अब हमरे इनके कुल करे धरे का, वह जाए अपन दिमाग चलावे एक किनारे। वहीं खड़ी होकर अब बड़े जिज्जी जौन है ऐसे करिहैं, तब हमहू अपन चाल चली थे न, ओकरे बाद इनका हम पोल खोलब बढ़िया से। तब तो सब जब अपने आँखी से देखिहैं तब तो विश्वास करिहैं हमरे बाती पे, वसना जौन है विश्वास करा न। आवे दे, यहीं खड़ी होइके अगोरी थन बड़े जी का। अरे, ये तो हमार रानी यहीं खड़ी है। चली देखी का बात है। सबसे पहले हमें कुछ कराए पाइन कि नाई कराए पाइन। चली देखी है। का हमार रानी, का हमार करेजा, का करत ही है? हाँ? का है? और सबसे कह सुन के कुछ कह पाई हमार? देखो, केउ तोहरे बाती के विश्वास नाई करिस। तुमसे हम कही था न कि तू हमरे बाहों में आई जा। जौन तू कहबो तौन हम तुम्हें दियब, तुम्हें रानी बनाई के रखब रानी। लेकिन तू हमार बात माने नाई। और मोटकियो जौन है वापस आई गई। और सबसे सुनत रहन हम चोरी चोरी, सबसे तू कहे ही हो। ई ना जाने कि जौन है तोहर बतिया हम छुप गा है। लेकिन केउ तोहरे बाती विश्वास नाई करी ना, ना करी, समझियो? और चाहे छोटके भैवो से कह के देख लियो, उहो ने तोहरे बाती विश्वास करी। हाँ, हमरे बनवारी जी, अब फालतू हम मगजमारी करत रहन, मगजमारी। अरे, हम ले चेक करत रहन, चेक कि देखी जौन है हमरे बतिया पे विश्वास करी कि नाई। न पता चले काल के जब हमार तोहार प्रेम प्रसंग चले लागे, तो जौन है कि हो कुछ कहा सुने ना, यही के नाता हम चेक करत रहन, चेक। अरे, ई का सुनी था दादा? ई तो सही जौन है हमार रानी बने खातिर तैयार होइगी। चलो, तैयार होइगी तो कौनो बात नहीं, ज्यादा पापड़ नहीं बेलेगा। जाती है कहाँ? वो तो हम जानते रहन कि इधर उधर से घूम घाम कहीं हमरे ही लगे आई हैं। तो का कहती हो हमार रानी, कहूँ घूमे चला जाई? और कुछ खाए पिए को तुम्हें तो बताए दियो, का खाए पिए का है। कहा तो तुम्हें खातिर हम कुछ ले आई। हाँ, हमार बनवारी राजा, हमार खाए के तो मन करत है। समोसा ले आओ हमें करती, हमें करती जौन है, जौन गुलबिया सड़िया वही दिना फेंक दिए रहन, उहे वाला सड़िया हमें करती जौन है ले आयो, हाँ। देखो, घर में जौन है ना लेके आयो ना, केहू जान वन जाई। तो एक काम करो, वही जौन है खेतवा में जौन पेड़वा है एक ठो, वही पेड़वा के लगा जौन है मोट का है नी पेड़वा, तो वही पेड़वा के पिछवा हम खड़ी रहबे। वही जौन है आयो, वही जौन है हमरे दुनो जनी वही मिला जाई, बैठा जाई, बोला जाई, बतवावा जाई। और वही जल्दी केहू आवत जात नाई है, तो वही जौन है लेके आयो, आ वही हमरे अपन प्यार से बात करा जाई, ओकरे बाद में फिर जौन है अपन घरे चली आवा जाई। हाँ, ठीक है बनवारी जी, हमरे राजा जी। ठीक है हमार रानी, तू चलो वहीं पेड़े के लिए बैठो, हम यो चट गए ना लेके आए तुम्हें खरती। मने तू हमरे दिल बात मान ली ही तो हमरे दिला से पूछो कि हम कितना खुश हन, कितना खुश हन। अब का कही, हम अब दिला चीर के तुम्हें नाई दिखाए सकी थे ना कि मने हम कितना खुश हन। अरे बनवारी जी, ऐसा ना कहो, मने जब दिले चीर तो तुम मर वरी नहीं जाबो, भगवान के यहाँ चला जाबो, तब मने हमें के लाए लाए कुल चीजिया दिली, तो ऐसा ना करो हमरे राजा, जा पहले हमें खरती समनवा ले आओ, हम काम धाम निपटाए का, हम हेली थन पेड़े के लगे। हाँ, ठीक है। ठीक है हमार रानी, हमार करेजा, चलो चलो तू उधर चलो, हम इधर लेके झट से आइथन। जा बड़े जनी जा, तुम्हें हम उल्लू बन खूब बढ़िया से, अब हम बुलाई थन सबका, अब लेके चली थन, आज तो तोहार हम पोल पट्टी खोल के रहब, खोल के, जितना तू हमें इतना दिन से परेशान करे हो ना, उतने तोहार जौन है हम आज सच्चाई निकाल लेबे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, ए सासू अम्मा, सासू अम्मा। का हुआ माई, का करे बोलाए हो हमरन के? अब कौन है चाल चले का तुम्हें? अब केका झूठा अकलंक लगावे के? कि अब पतोहिया तो एक कोनो अकलंक लगावे के कि हमार पतोहिया कुछ कहीं सुनी ही। हाँ, हाँ, बोल सुनीता, बोल, का करे बोलाए है हमरन के? अभी कुछ बाकी रह गया का? इतना इतना मने तू कहे ढारी हमरे बनवारी जी का, हमें तो तार मुँह देखब नहीं पसंद है, लेकिन अब जौन कहा है बोलाए पे हैं, घर का परिवार के सोचे के पड़त है कि कौन जरूरी काम लाग गया बोलाए सी। बता का बोलाए है हमरन के, बता तुरंत। हमरे तोरे सामने खड़ी ना होए चाहित है, तोर मुँह ना देखे चाहित है हमरे, बता जल्दी से हम चली यहाँ से। हाँ बड़की जिज्जी, सासू अम्मा, दखिनहा जिज्जी, बाकी है। आज जौन है ना, बहुत बड़ा जौन है तोहरन के कुछ देखावे का, हमें देखावे का। एक काम करो, वही जौन खेतवा में जौन है पेड़वा है मोटका, वही पेड़वा के लगा हम चली थन, आ तोहरे लोग वही जौन है दूर से छिप के देखियो, कुछ तोहरे सबका हम नया देखावे चाहित है, नया। एक बार हमार बात मान लियो, ओकरे बाद हम तोहरे सबसे कुछ भी नहीं कहब, कुछ भी। तोहरन के कुछ बतावे के नाई है। चलो, जौन तोरे बस खाली हमार इतना बात मान लियो बस। का देखावे का तुम्हें? और कुछ बाकी रह गा देखावे? का देखाइबू सुनाइबू? हमें का कुछ नहीं देखे सुने का है, समझियो? जा तू अपन है पेड़वा के जा, चाहे घटवा के, चाहे नदिया के जा, हमन के ऐसे कोनो मतलब ना है। बढ़िया ही जौन है, बेटवा के नाता तो हम घर में घुसेल लेते हैं, चलिए हमरे घर में फूट डाले। अरे हमार सासू अम्मा, सिर्फ एक बार हमार बात मानो, आज चलो, ओकरे बाद दोबारा हम तुहसे कुछ भी नहीं कहब, कुछ भी नहीं कहब। अगर आज के बाद हमार झूठ निकला ना, तो जौन कहबो तौन, अगर कहबो कि ये घर से निकर जा, तो हम ये घर से निकर के चली जाब अपने आदमी के लगे, अपने संगी के लगे चली जाब हम। आप लोग के बात पूरा मान, बस एक बार हमार बात मान लियो। जाए दे सासू अम्मा, बड़की जिज्जी, जब सुनीता कहत हिन तो एक बाजी जौन है इनका बात मान लो। चलो देखा जाए का देखावे के कहत हिन, कहीं कुछ हुए देखावे सुनावे के। देखो कितनी खुश देखात ही, खुश बेचारी रोजे रोते उतर रही, आज इतनी खुश देखात ही तो चलो देखा जाए। और कहतो ही कि जौन है हमार बात सच ना निकली, जौन है हमें घर से निकाल दियो, तो जौन कार करे मन करिया और करियो। सासू अम्मा चलो आज इनके बात मान लिया जाए। ठीक है, ठीक है, दखिनहा दुलहिन कहत ही ना तो बात मान थन। चलो कौने पेड़वा के तरा चले? चलो, चलो सासू अम्मा चलो, वो जौन अकेले पेड़वा एक ठो है, वही पेड़वा के हम चली थे ना, तोहरे सब दूर दूर से खड़ी रहे। हाँ, आइ गए बनवारी जी, आइ गए। हमारे के समोसा वाला सड़ी गला है हमारे बनवारी जी तो बड़ी खुश है, गए खुश। हमें कती कुल के आया है। हाँ हमार रानी, देखो हम तुम्हारे खातिर समोसा लाए हन और साड़ी ले आन, जौन तू कह रही हो तौन लेके आए हन। अब बोलो हमार रानी, तो हमार रानी बनबो कि नाई? अरे हो देखो बड़की जिज्जी, ई तो बड़े जनी हुए। ई जौन है सुनीता जौन कहत रही तौन बतिया लागत है सही रहा, सही। हमरे सुनीता के ऊपर विश्वास नाई करेन। और देखो ई बतिया सही हुए। और बड़े जनी देखो समोसा लिहा है, साड़ी लिहा है। ई देखो बड़की जिज्जी, अरे मोरी रमवा जा बड़े जनी, तुम्हें तो हमरे ई मेर का नाई समझे रहे, लेकिन तू जा ऐसन मेर का निकले दादा। ये तो दहिजरू पुतहु बनवाइयो, तुहा हम नाई समझे रहन कि ऐसन मेर तू नहीं करबो। इतना जौन है मेहरा छलिया, इतना हरामिया का नाई जाने रहन कि मने ये यही मेर निकरी। चुप्पवा, चुप्पवा इतना सीधा साधा से रहत रहा। मने बताओ, देखो एका गाँव गढ़ी का और केहू नाई मिला, आपन भय हुए मिले रही, भय हुए। बेचारी रोए रोए हमसे कहिस, लेकिन हम एकरे बाती पे विश्वास नाई करन, अपने बेटवा के ऊपर विश्वास करें, हमार बेटवा ऐसे नाई निकर सकत है। लेकिन ई दहिजरा पुतवा बनवरिया जौन है, ई कुल मेर के निकरी, कबो सोच नहीं सकत रहन। रुका अनाज धोए दीथ हुए हम, रुका रहा इनका बनाए दीथ, नहीं लागे जौन इनके जवानी चढ़ा है ना, इनका जवानी हम निकारी। बताओ, समोसा लेके आहा, साड़ी लेके आहा, वका दिए। चुपाई मारे रहो सासू अम्मा, चुपाई मारे, रुक जा, हम चलन। चली तरी ना ते बैटवा हम लेके आए रहे हैं। हम सोच रहे हैं कि अगर सुनीता झूठ बोलत है तो उन्हें बैटवा बैट मारब, अगर बनियो रोज दहिजर पुतहु करे मेरवा के तो इन्हें मारब। अब ये निकल गया है ना, इन्हें समोसा में हुर हुर खिया खिया इन्हें मारी तो रुका रहा है। रुक जा, पहुँची था इनके लगा हम। बनवरियो दहिजर पुतहु, तुहा हम इतना सीधा समझे रहन, और एका बेचारी के जौन तू पिछुआया हो, तब तो ये हमसे कहत रही कि जौन हमें परेशान करत है, लेकिन हम एकर बात नाय मानेन। और तोहरे ऊपर विश्वास कई का है, तू हमें इतना बड़ा धोखा दिया था, हमें इतना बड़ा भारी धोखा दिया हो बनवरियो। अरे राम राम, मार दिस मोटकी भैंसिया, गधिया। अरे रमवा, अरे रमवा। मार मोटकी पतोहिया, मार, मार, मार एका दहिजर पुते, मार, मार सोई टहवा का, मार, मार, मार एका, मार, मार एक से, ई बेहया होई गा, बेशरम होई गा, मने बताओ एका। और जौने सब गाँव गढ़ी में अपन वो करत है, एकर बारे में कोनो गलत पलट सुन नाई मिला रहा। जौन अपने घर ही में ही डाका डारत है, अपन छोट पहे हुए पहियन बने बताओ, बेचारी इतनी सीधी सादी सरकारी शहर कार के बिटिया है, और ओकर ना हमरे झूठी साबित कइ दिहन, झूठी, एकरे बनवर के चलत। मार मोटकी मार, मार एका, मार एका, तूर तार धई दे हाथ गोड़। जा बड़े जनी, तुहा हम ऐसन नाय सोचे, आज तक तू ऐसन कब्बो नहीं काम करे रहो, लेकिन आज जौन है बेचारी के साथे तू इतना बुरा करे हो, मने तू अपन भाई मानत रही, भाई एकदम से, बड़े भैया कहत रही, लेकिन तू मारे जेठ के नाम पे कलंक, कलंक होई गयो तू, कलंक। जौन कहा है ना कि जेठ तो जेठ होता है, कि तू जेठ के नाम पे कलंक होई गयो, कलंक एकदम से। जा बड़े जनी, अब तो तुहे से हमहू डर लागे लाग, तोहरे सामने निकरत हमरे डर लागी। देखियो सासू अम्मा, हम जौन है इन्हें पवावे खातिर जौन है ई चाल चलेन, तोहरे सबके हियाँ बोलेन, इनसे जौन है समोसा और साड़ी मंगवाएन कि जौन है तोहरन के विश्वास हो जाए, विश्वास। तोहरे हमरे बात पे विश्वास नाई करत रहियो ना। अब देख लियो अपने सामने, जौन है तौन तोहरे सामने है, हम झूठ नाई बोले सासू अम्मा, हम कुल सही कहत रहेन। हाँ दुल्हिन, हमही से गलती होई गए। और ई दहिजर पुतवा बनवरिया का हम नाई समझ पाएन, अपने ही कोखी में पैदा कइके, लेकिन हम एका नाई समझ पाएन कि कौन मेर का है। लेकिन दुल्हिन तन कब्बो ई करे नाई रहा, बताओ, अपने घर ही में ई कुल मेर कई धीसी। हमें माफ कई दियो दुल्हिन, हमहू तुहने जौने पाएन तौने बोलेन चालेन, और ओका खातिर हमें माफ कई दियो। हाँ छोटका, हमरून के जौन है माफ कई दियो। हमरे तुहें समझ नाई पाएन। हमरे सोच के मने शहर कहर के बिटिया हो तो आई जौन है घर में आग लावे। यही के नाता, लेकिन बड़े जनी कब्बो करत नाई रहे छोटका। अब पता नहीं कैसे ई मेर का बड़े जनी होई गए। हमहू के माफ कइ दे छोटकी, हम तोका समझ नाई पाए, बनवरिया दहिजरे पुतोह के चक्कर में ही ना हम नाई समझ पाए। और उहे तो हम सोची कि ई एक लागे जौन है कैसे 20,000 रुपया लाए के जौन है दे दीस, और कहिस कि जौन है नैहरे चली जाओ, लेकिन हम सोचेन कि होई के जनी छोटकी आई तो वही के नाते जौन है कहे हो दुई जनी होई गई करे वाली। और इहे बतिया कहतो रहा कि जौन है दुई जनी होई गई करे वाली, और जा तू जौन है अपने नैहरे से घूम आवो। जाए दियो जिज्जी, जौन होई गए तौन होई गए, अब जाए दियो। अब वैसो भी हम यहाँ रहे के नाई है, हम जौन है ले जाब अपने आदमी के पास वहीं शहर में, और वहीं जौन है रहबे। अब हम ये घर में नाई रह सकी थन, ये पल के लिए भी ये घर में हम नाई रह सकी थन। चुपाई मारो दुलहिन, यहीं रहो तू, तुहें कहूँ जाए हुए के नाई है। बनवरिया दोबारा ऐसन करी ना तो एन्ने घर से भगाए देब, भगाए, एन्ने घर में अपने रहाई देब हम। अरे सासू अम्मा, अब ये का करे, दोबारा ऐसन करबे के हम इनका हथवा गोड़वा तूर तार ना दी। अब की तो इनका मारब तूर तार के धई देब हुई लागे। अगर झूठो छोटकी कही जो ना हमरे साथे ऐसन कुछ करत है तो इनका हम तूर तार के हथवा धई देब हुई लागे। ए स्वीटा हो, उधरियन का ताकत हो? अगबिन इधरियन ताको, इधरियन समोसा लेके खड़ा, मना कहते समोसवा उठाए के हुर दिया, ये सड़िया पहिराए कर नचावत लेके आई यहाँ से तुम्हें। अरे हमार मोटका, तू जान नाय पाई, सड़िया तुहे खरती ला रहन, समोसवा तुहे खरती लेके आए, लेकिन ई हम नाय जानत रहन कि ई जो है छोटकी से आई फाट परी सी है, हम नाय समझ पाए हन। दहिजरू पुतऊ नहीं तो चुपाई मार के झूठ बोले भर ना आवे। अब दोबारा झूठ बोले ना, अब बैटवा लेके अब की फिर मारब, अब की गोड़वा मारब, टूट जाई तोहर गोड़वा हथवा। जान लिहो, जौन तू अब इस जौन पोल खोले के बाद में जौन झूठ बोलत हो, स्वीटा हो, और जौन भटर भटर ताकत हो ना, मारबे बैटवा लेके बता रखिया, अखिया फूट जाई, समझियो? आ चलो घरे, आ दोबारा जिंदगी में ऐसन काम कई दियो ना, तो फिर जान लिहो तू। अब बोलो, फिर दोबारा ऐसन काम करबो कि नाई करबो? अरे हमार मोटकी, हमें माफ कइ दे, अब हम दोबारा ऐसन काम जिंदगी में नहीं करबे। पता नहीं कैसे हमार नेतिया फिसल गया रहा, फिसल। ई गोरहर गोरहर रही ना, ही नाता देख के हम भुलाए गए कि मने हम जेठ हुई जेठ। अब समझ में नहीं आवत रहा कि हम का करी, का करी। अब पापी मन के समझा नाई पाएन हम, ही के नाता हमसे ई कुल हरकत होई गए। हमार मोटकी, हमें माफ कइ दे, अब ऐसन गलती दोबारा नाई करब हम मोटकी, हमें माफ कइ दे मोटकी। हमसे माफी ना मांगो, माफी मांगो छोटकी सुनीता से माफी मांगो, जेकरे साथे तू ऐसन गलत हरकत रहा हो, और कान पकड़ो कि जिंदगी में अब ऐसन गलती करबो नाई दोबारा। हाँ, माफ कइ दो सुनीता, हमार छोट भयो, अब हमसे दोबारा ऐसन गलती होई नहीं। हम बहक गए, बहक, पता नहीं का हमरे दिमगवा में होई गया, हमरे समझ में ना आई आए। हमें माफ कइ दो छोटका, माफ कइ दो। अब आज के बाद हम तुम्हें कब्बो गलत निगाह से देखब, हमेशा अपन बिटिया, अपन बहिन समझब। और तू घर वर छोड़ के कहूँ ना जा, हम अपने छोट भाई के यहीं बुलाए लेबा, और यहीं सब जो ना बढ़िया अपन करा धरा जाई, और तोहरो खर्चा पानी हम उठाइब, अपने बहिन की तरह रखब तुम्हें। और हमें माफ कइ दो सुनीता, हमें माफ कइ दो। अब हमसे माफी वाफी ना मांगो भैया, इतना कह दियो ना, इतना हमरे लिए बहुत है, बहुत है। और जब सब आप लोग कहते हो तो हम ठीक है, ना जाब, अपन बुला दिया जाए, हमरे साथे साथे सब हंसी खुशी से रहा जाए। और ई कुल बात बाहरे ना जाए पावे ना, अगर गाँव गढ़ी में ई कुल बात चला जाई तो आपका बदनामी होई भैया। हम आपका हमेशा से हम भाई मानत रहन, यही के नाता हम आपका ई गलती माफ करी थन। चलो, आप सब बढ़िया से अपन रहा हंसी खुशी। अब कोनो दिक्कत टेंशन ना है, हमहू नहीं जाब कहूँ, आप हमें छिड़बो नहीं ना भैया अब। अरे छोटकी, अब अगर छेड़िए ना, तो अभी बैटवा के मारे बिन का हाथ गोड़ा टूट टाट के दई देवी लगे, बैठाई दे, बैठाए ना, फिर जिंदगी में चले लायक नहीं है। तो भैया, बाबू, बहनी लोग, आप लोग के पार्ट ना कैसन लगा, कमेंट में जरूर बताओ। और आपके हमार वीडियो अच्छा लगी तो हमरे वीडियो के लाइक कर दियो, शेयर कर दियो, और अगर हमरे चैनल पे नए होए तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर दियो।